अरे यार, ओहि दिना तब जात रहे यार, जौन फुफकार मारिस यार, हमार गड़िया जाके बगीवा में गिरी। जब हम बैठे रहे ना। लेकिन यार भाई, आवत ना कान को गदर गुदर सुनात रहा। हाँ यार। नाही, उ सोए गुडरे ना खटियो चरचरात रहिस हे। ई भी ना। अच्छा, अच्छा, हम तो के भौजी। भौजी। ना यहाँ बे। बक। बहुत मारे लाग गया, जब देखा मरतीन रहतू हमेशा। एक काम मना कई दिन जोन अटे इनका, मरिए जब देखा जोन अटे। राय दा भाई, तोरे अम्मा बाबू के लगे फोन लगाई था जोन अटे, तोका तलाक दे दे। जाऊ नैहरे रहू, ऐश करू। का बा प्रेम भाई? कुछ ना यार, जोन अटे पतीला फेंक के मारी हमका। सही सही? और का? केथा बारे? कुछ ना, ये उनका पूछी जोन अटे, तोका हमार सुंदरता अच्छी लागत, संस्कार। हाँ। तो हम ये कहे कि तोहार मजाक करे के तरीका अच्छा लागत, जोन है तुरंते पतीला फेंक के मार दी। वैसे यार, बतिये करता है तो मार खाबे करबे। का बतिया करता है, तू उन्हीं के पक्ष लेबे? अरे पक्ष ना यार, जानता मेहरारू कैसे कहबे तो मारे जाबे। हाँ, जोन अटे, गेट ओट बंद कर ले हैं, बंद रहा है। अरे कान लगा के सुनत होइहैं, अबे पतीले से मार खाए, अबे ड्रम फेंक के मार खाबे, आओ चली जा हुआँ। अब भाई उनका पक्ष लेबे, तुहूँ के बजाओ दो तीन मुक्का। चला। यहीं बैठा भाई। हाँ भाई, बैठा। जानता शिवम भाई, जब इनका देखे गए रहे ना, एकदम गाय खान रही ही। अच्छा। अब होइ गई हैं भैंस एकदम, जब देखा लाते मारत रहा थी। अब यार, ऐसे सबके किस्सा बा, जानता घर घर का है। केहू के मेहरारू बाटे, उ रोवत है, जेके मेहरारू ना बाटे, उ रोवत है। हाँ, यो बतिया सही है। तो जैसे कहा गया है, शादी लड्डू मोतीचूर का, जे खाए के पछतात है, जे ना खाता है, उन्हों पछतात है। सही है यार। हाँ। जानता प्रेम भाई? हाँ। तोहार मेहरारू ये ठीक है, पतीला फेंक के मारत है। हमार मेहरारू तो यार बात बात पे कट्टा निकाल लेते हैं। सही कहा। तो हमार दरअसल जानता है, एक हफ्ता से चलता है जोन अटे मारपीट। हाँ। हाँ। कैसे यार झेलत है यार तू इतना? झेल ले, जानता है, एक दिन ऐसे भवा जोन अटे पूछे हमका कितना मयात है। हाँ। हमका जैसे शाहजहाँ मुमताज के मयात रहन वैसे मयाई तुमका। तो कहीं जोन अटे हमरे ताई ताजमहल बनवाबे करबे। अच्छा। हमका ताजमहल ना, जोन है 2 बीघा जमीन लिखा है, यही जोन अटे तुहिन ना लेट करती है तो हम का करी? अरे भाई, इसे कब तो मारी खाता है तू। हाँ, बहुत मार खाई ही भाई। का हो? हाँ भाई। हाँ। तू दो जने हमार घर रखावत है का? नहीं यार भैया, ये तनी बैठा ही ऐसे। बैठा है? हाँ। हाँ, ओका तो हमहू देखत ही बैठा है, लेकिन मुहना जैसे नेनुआ है। का बताई भाई, बहुत जोन अटे आज मार खाए ही। हैं, कैसे हो? अरे वैसे जात रहे, दू जने झगड़ा होइ गया है तो। अरे यार, अरहरी से अरहरी खेत में ना मारा गया? नाही यार, रस्तों में जात रहे हैं, ऐसे झगड़ा होइ गया, दू जने मारपीट। नाही हो। हाँ। इनके मेहरारू पतीला फेंक के मारे। ए, बनावे बैठी बाटी ही। तोहका सारे नहीं के कहे ही ना, सब बात ना बतावे के चाहिए। अरे हम कहे बता दी यार, दोस्त है ना अपन यार। लेकिन यार, इनका मेहरारू तो बड़ी नीक ही है यार। ए, लॉलीपॉप। एक दिन देखे है, बहुत मस्त ही है। वो देखा इनमें लॉलीपॉप या बाकी एकदम जानता है वो। हाँ, नागिन ये है। और का, डस लेत तो लहरे ना दी। अरे यार, ओहि दिना तब जात रहे यार, जौन फुफकार मारिस यार, हमार गड़िया जाए बगीवा में गिरी। जब हम बैठे रहे ना। हाँ। चुप रहा यार, का मजा लेत हा तू सब? अरे, इनके इहो ठीक ही है। हाँ। एक दिन हमें खिया सब्जी वाले आई थी। हाँ। कहिन कितने मटरिया ले लिए, हम कहे 4-5 किलो ले लिया। हाँ। कहिन मटरिया तुम ही दे। हाँ। कहो तुम मेहर गुलम्मा है? अरे मेहर गुलम्मा ना यार, ना निकले तो मारो खाए है। कबे? रोटियां तुम बनावत होबे, हाँ? ना, हम रोटियां ना बनाई थी यार। ताई कौने मेहर गुलम्मा से कम है? अरे यार, हम ओका कहा ना करी तब मार खाई थी। कहा नाई, मेहरारू बनावे खाना, ओका जौन हाथे से खवावत है अपना। तू कब देख लिया हमका? हाँ, देखे नाई का, वो दिन जब लियाई के रहा घुमावे। घुमावे नाई, एक हफ्ता जौन झगड़े चलती है हमारे उनका, इनका बतावा यार। हाँ, साथे जौन आटे हुए देखत रहे, खूब सेल्फी लेत रहे। सेल्फी नहीं जौन आटे सब तू। का बताई यार, जानता है? हाँ। हमरे मेहरारू के बर्थडे रहन है। अच्छा, अच्छा। तो भाई ओके सब फ्रेंड आ रहन, मतलब दोस्त। हाँ, हाँ। तो ओका गिफ्ट लाके दे है, तो खाली डिब्बा रहन है। तो खोली भाई शर्माई गई जौन आटे सबके सामने। तो चली गए कमरा में, हाँ। तो हम गए पूछे, हाँ। हम कहे का भा? हाँ। कहीं कि जौन आटे तो गिफ्टिया का लाए, हम कहे खाली डिब्बा। तो कहीं हमरे दोस्तन के सामने खोले तो खाली डिब्बा निकला है जौन आटे, हम शर्माई गए जौन आटे। हम कहे पगली है तो मतलब मेहरारू गहना आटे, शर्म ही तो मेहरारू गहना आटे। अच्छा, अच्छा। भाई तब भीतर में मार खाए हम। और का, जब ओका खाली डिब्बा पहुँचा तो मारे खाबे। और गलती का? अपना करबे तो का हम जाब हुआं ठोका? तू सब यार पता ना कहाँ से आई है, मजा लेता। हाँ। बर्थडे मनाए रहे, बताए ना हमका तुझे का। का बताई, आ जाए फ्री में केक सेक खाए थे ना और कुछ ना करते। हमको तो ना बताए रहे यार। तोहका ना बताए रहे यार? ना है। तू का, एको रुपया गिफ्ट लउबे न करते, खा के चला जाते। अब बताओ तो का रुपया ले आई? तू लाए बाटू। हमका बताओ तो हम लेके आई। का लेके आवता तू? बढ़िया लेके आई उनका लहंगा चुनरी। तू लाए बाट, अपने मेहरारू खरीद के दे न पवइया, हमरे मेहरारू दे जा। माँ कहाँ मेहरारू का बाप है हमरे? चुप रहा यार, का झूठ बोलता है? ए भाई, तू आपन रणनीति बनावा, हम चलता ही, माफ करा। हाँ, चला तू। कभी? हाँ। यार, सत्यमो के बियाह भए 2-3 महीना होइ के, देखा, ओके मेहरारू सही है, कबो चिल्ल पों सुनान ना है। हाँ यार, मुत ना सुने। हमका लागत ओके मेहरारू एकदम सीधी है। आओ, चल के देखी जाए का। चलते ना, आओ, चला जाए। हाँ, देखी का हाल ही है। हाँ, चला, जब पूछिए कह के बाहर है तो उसे मिले। हाँ, हाँ, हाँ। चला। के कहत रे इतनी जोर जोर मारे क्या? ठेहुन इसको मारत है? अरे माई रे। का हो सत्यम भाई? ठीक है सब। ठीक है, बहुत तंग तुम गया था के। हाँ, वो यार वहीं सोए के उठे ना। ये लागत तो ना यार, सोए के उठा है। अरे यार, सोए के उठे है, वो लागत ना, मुँह धोए के निकरे ना। कहा तो बियाह कैले बताओ ना भैया यार। कैसे ना सारे नहीं कि प्रीत भोज खा यार, वो अभी कहा किया नहीं। अरे तो देख ले रहे का? हाँ। देख ले रहे हैं बे। चला ठीक है। और भौजी कैसे हैं? सब भले हैं, नैहरे गए हैं। नैहरे गए हैं? हम तो नहीं मिले आए यार। तो नैहरे गए हैं, फिर बाद में आया। अरे यार, हम कहे होते झूठ बोलत नाहीं ना यार। नहीं, झूठ ना बोलता ही हम यार। लेकिन यार भाई, आवत में कान को गदर गुदर सुनात रहा। हाँ यार। नाही, वो सोए के उठे ना, खटियो चरचरात रहिस हे, ई भी ना यार। अच्छा, अच्छा, हम तो के भौजी। भौजी। ना यहाँ बे। बक। का बिगड़ा था? अरे, जो कहते ही नाही यहाँ तो। झूठ बोलता, हमको लागत है, तबे तक होता है। नाही यार, ना यार, तू सब जा यार। अरे यार, रुको, एक ठो देख तो ली अंदर वा। घर में जाए दे। घर में का करे? नाही यहाँ यार। अरे, भग, भग।